भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। बच्चा, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। के गोहरावत है दुआरो पे, लाव देखी तो। ई तो बहिनी जोगी हुआई हो, सरंगी लिहा बजावत हैं। अरे बाबा, का भीख मांगत हव? बच्चा, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। अच्छा बाबा, हम लाइत है भिक्षा आपके लिए। अरे नाही बच्चा, हम आपके हाथ से भिक्षा नाई लेबै। आप अपने सास का बुलाओ, अपने सास के हाथ से भिक्षा देवाओ। हम माता जी के हाथ से भिक्षा लेबै, आपके हाथ से भिक्षा नाई लेबै। अरे बहिनी, लागत है साधु बाबा बड़ा पहुँचदार हैं। अरे इन्हें का पता कि हमरे सास ही कि नाई ही। अरे बाबा, आप जान पड़त है कि बहुत अंतर्यामी हो। अरे आपका कैसे पता लगा कि हमरे सास ही कि नाई ही? अरे बच्चा, सवाल जवाब बाद मा किहो, पहिले माता जी का बुलाओ, भिक्षा दिलाओ, तब सवाल जवाब बाद मा किहो। अच्छा ठीक है बाबा, हम अपने सास का बुलाइत है, उन्हीं खातिर भिक्षा लेव आप। सासू अम्मा, ए सासू अम्मा, अरे द्वारा पे यहाँ फकीर आए हैं, आपका बुलावत हैं, कहत हैं कि हम माता जी के हाथ से भिक्षा लेबै। जोगी बाबा हो, हम बुलाएन है अपने सास का, हमार सास आवत है। ठीक है बच्चा, माता जी का आवे दो, माता जी के हाथ से दक्षिणा लेब, अब भिक्षा लेब तब हम जाब। हे बाबा, आप बहुत अंतर्यामी हो, तो हमार आज 8-10 दिन से हमार पति गायब हुई गए हैं, पता नहीं कहाँ चला गए हैं बाबा, तो कुछ बताए दियो कि अइहैं घरे अब कि ना अइहैं, कहाँ चला गए हमार पति देव। अरे बच्चा, पहले सवाल जवाब ना करो, पहले भिक्षा दियो। अरे बाबा, हमार सास आवत ही, भिक्षा लेके आवत ही, देत ही, लेकिन आप बहुत अंतर्यामी हो बाबा, बताए दियो कि हमार पति देव कहाँ चला गए। आज 8-10 दिन हुई गए, घर से गायब हुई गए, पता नहीं कहाँ चला गए, हम बहुत परेशान हन। अरे बच्चा, अपने पति का बहुत तंग त्रास करत रही होबो या खाना पानी पेट भर ना देत रही होबो, कौनो बात रहा हुई तब्बे आपके पति आपसे दूर चला गए हैं। नहीं बाबा, हम अपने पति का बहुत मोहात रहेन, बहुत बानत जात रहेन, अपने जीव से मोहात रहेन। और हमार पति देव हमें बहुत मोहात रहे, उन्हीं हमार पेट भर पावत रहे। बाकी हम अतना खाना वाना खाइत हन, अतना मोटी तगड़ी हन, हमार कोई पेट नहीं भर पावत है बाबा। हमार जब से पति चला गए हैं, जब से हम बहुत रोइत हन, खून के आंसू रोइत हन बाबा। हमें बताई दियो बाबा, हमार पति कहाँ चला गए? बाबा सीताराम। सीताराम, सीताराम, माते सीताराम, माते भिक्षाम देहि। अरे, ई तो जैसे लागत है कि हमरे बनवारी के अवजिया, लेकिन हमार बनवारी कुल भेसा का करे धइले हैं जोगी के, हमार बनवारी ना हुए। अरे बाबा, कुछ हमें बताए दियो, हमार बनवारी बेटवा कहूँ गायब हुई गए घर से, आज 8-10 दिन हुई गए। बाबा, कुछ बताई दियो कि हमार बनवारी बेटवा कहाँ चला गए। अरे सासू अम्मा, ये बाबा बहुत पहुँचदार हैं, बहुत अंतर्यामी हैं, सब कुछ बताए लियत हैं। देखो, हमें बताए रहिन कि अपने सास का बुलाओ, हम भिक्षा दिए, आपके सास ही घर मा। बताओ, इन्हें कैसे पता चला अम्मा कि हमरे सास ही? ये बहुत अंतर्यामी बाबा हैं। फुरे मोटकी, अरे बाबा बताई दिहिन, ऐसे बताई दिहिन कि मैं तो अपने सास को बुलाओ। लागत है कि बाबा बहुत पहुँचदार हैं। बाबा, आपसे हाथ जोड़े थन बाबा, हमें बताई दियो हमार लड़का कहाँ चला गए। आज 8-10 दिन हो गए, पता नहीं कहाँ घर से गायब हो गए। बाबा बताई दियो, बहुत परेशान हन, हमरे एक्के लड़का रहा, हमार पतोहिया दिन और रात रोवत ही, पता नहीं कहाँ घर द्वार छोड़ के चला गए हमार बेटवा। हाँ बाबा, बताई दियो हमार पति देव कहाँ चला गए। अपने पति खातिर हम बहुत परेशान हन, बहुत हेरे ढूंढतन, के जाने कहाँ चला गए, नाई मिलत हैं। अरे बड़की जिज्जी के यहाँ कतौ कोई साधु आवा है। अरे लागत है कि बड़े जने हुए, अवजियो वैसे लागत है, डिलियो देहवा कपड़ो वैसे पहिरे हैं। ई जोगी भेसा कैसे धइले हैं बड़े जने? अच्छा लाओ खड़ी सुनी देखी का कहत हैं। बड़े जने होते तो देखो बड़ी जनी खड़ी ही, बूढ़ा खड़ी ही तो का जान न पौती, लेकिन हम नाई लागत है कि हमें बड़े जने हुए। बाबा, आपके बहुत लाख लाख शुक्र है, बताए दियो हमार बनवारी बेटवा कहाँ चला गए? अरे माते, परेशान ना हो, तहार बेटवा अइहैं तोहरे पास, परेशान ना हो माते। अरे बाबा, बताई दियो हमार पति देव कहिया अइहैं हमरे घरे, बताई दियो बाबा। बाबा, हमार बेटवा हमरे लगा आई ना बाबा, कहिया आई, बताई दियो बाबा। अरे माता, आपके बेटवा हैं दुनिया मा रहिहैं, जब तक उनके जिंदगी है, जब तक आपे के बेटवा रहिहैं, एमहन कौनो बात ना है। अरे घर से कुछ झगड़ा लड़ाई भई होई, घर से उबियाई गए होइहैं, तो चला गए होइहैं, कभी कहूँ होइहैं। अरे ये तो लागत है पूरा सही बड़े जने हुए, लेकिन ये सब काहे नहीं जान पावत हैं? अरे जोगी बाबा, बताई दियो, हमार पति देव कब अइहैं, बताई दियो जोगी बाबा, आप बहुत अंतर्यामी हो, बताई दियो। अरे बड़की जिज्जी, अरे मने केहसे कहत हू, नाई जानत हू। अरे बड़े जने तो हुए भेसा बदले हैं, नाई चिन्ह पाए बड़की जिज्जी। अरे ललकी, ई का कहत हिस रे? अरे हमार बेटउआ होई रे, हाय, हम ही ना चिन्ह पाएन। अरे पिंकी बप्पा, अरे मने ई हमें इनसे छल कपट करेउ है। आई रे हमार में कवन भेसा बनाई लियो है? मने ई हम कवन गलती किहन कि घर छोड़ के भाग गए, जोगी फकीर के भेसा धई लियो है? अरे बेटवा, ई का होइगा, हम नाई चिन्ह पाएन बेटवा, तू हमरे बेटवा हुआ? हाँ अम्मा, हम तोहरे बेटवा हुई। अब हम घर से बहुत उबियाए गयन ना, तो यही लिए हम जोगी फकीर के भेसा धइ लिहन। अब हमसे घर से कौनो मतलब नाई है। अब हम अपने गुरु से, गुरु के मन चरण में होई गयन। अब हमें भिक्षा दियो, हम जाई। अरे बेटवा, अपन घर द्वार छोड़ के, अपन मेहरारू लड़का छोड़ के कहाँ जाबो दुनिया में? यहाँ अपने घरे रहो बेटवा। अरे झिनकू बप्पा, हमें माफ करियो, हम तोहरे गोड़े गिरी थन। अब घर छोड़ के कहूँ न जाओ झिनकू बप्पा, अपने घरे रहो, कहूँ न जाओ। हट जाओ, हमरे पैर से न छुओ, हमार अब शरीर न छुओ, हमें नर्वस न करो। अब हम अपने गुरु के चरणों में होइ गए। अब हम घर से, हमें कोई लेना देना ना है, हमारा अब कोई ना हो। जाओ, हमें भिक्षा दियो, हम जाइत है यहाँ से। अरे बड़े जने, ई पगलाई गया हो का? आपन घर द्वार, महतारी, मेहरारू, लड़के सब छोड़ के कहाँ जाओ दुनिया भ्रमण करे? अपने घरे रहो। ई सब उठार बहाओ, जोगी भेसा बनाए हैं। हाँ, दिया खाओ। देखो, हमें कोई परेशान ना करो, हमारा कोई ना है, ना मेहरारू है, ना लड़के हैं, ना महतारी, ना बाप, ना भौजाई, कोई हमरे पास ना है। हमसे कोई से लेना देना ना है। हम अपने गुरु के चरणों में हन, अपने गुरु के शरणों में हम रहे के है हमें। अब हमें कोई लेना देना ना है। हमार गुरु जी कहिन, जाओ पहले अपने घर से भिक्षा लेके आओ, फिर दुनिया में भ्रमण करो। तो हम अपने घरे आन, हमें भिक्षा दियो, हम भिक्षा लेके हम जाइत है यहाँ से। अरे झिनकू बप्पा, हम तुहें नाई छोड़ब, गोड़वा पकड़े छाने रहब, हम तुहें जाए नाई दियब। अब ना जाओ झिनकू बप्पा, अपने घरे रहो। हाँ बेटवा, मोटकी सही कहती, अब ना जाओ बेटवा, हमरे एक्के जने रहे हो, तुही आँखी के लकड़िया, तू ई कौन भेसा बनाए लियो भैया, अब ना जाओ कहूँ घर से। अरे माता, जौन करम किस्मत में लिखा है, उ टारे नाई टरत है। हमरे किस्मत में यही लिखा रहा, जोगी फकीर का भेसा, अब उ टारे नाई टरत है माता। नाही बचवा, ई कुल भेसा बहाई दियो, ई कुल रख दियो, अब ई कुल भेसा ना रखो बच्चा, अपने घरे रहो। हमरे एक्के औलाद दीन भगवान, ई कुल कवन भेसा बनाई लिहा हो? अरे करम के लिखनिया टरे नहीं टरे, विधन के लिखनिया टरे नहीं टरे। हे माता, जौन करम किस्मत मा रहत है, उतने ही भर मिलत है। अब हमें घर से कोई वास्ता नाई है। अब हमें अपने गुरु के चरणों में जाए दियो, हमें भिक्षा दियो माता, भिक्षाम देही। अरे झिनकू बप्पा, हम मर जाबे, ना जाओ घर से, जोगी फकीर के भेसा ना धरो, हम मर जाबे, जोगी ना धरो, बहाई दो सब जोगी फकीर के भेसा, अपने घरे रहो। अरे तिरिया, हमारे चरणों से हट जाओ, हमें रास्ता दो, हमें जाना है, हमें अब इस घर से कोई लेना देना नहीं, हमें जाना है, गुरुद्वारे जाना है। अरे बेटवा, तहार मेहरारू अतना गोड़ पकड़ के छाने रोवत ही, कम से कम कुछ तो दया करो, कुछ तो देखो भैया। अरे बेटवा, हमरे एक्के औलाद रहे हो, अरे हम मर जाबे तो हमें कान ही के लगाए, कम से कम कान लगावे खातिर हमें अपने घरे रुक जाओ बच्चा, ना जाओ कहूँ। माता, हमें अपने बंदिश मा ना बान्हो, अब हमें जाए दियो, अब हमें घर से कोई वास्ता ना है, हमरे अब कोई ना है, हमें बस गुरु हैं, हमें गुरु के चरणों में जाए दियो, हमें भिक्षा दियो माता, भिक्षा दियो। यही माया जंजाल मा हमें ना बान्हो माता, हमें भिक्षा दियो, हम यहाँ से निकलित है, जाए दियो हमें, हमें दुनिया मा भ्रमण करे के है, हमें भिक्षा दियो, हमें घर से भिक्षा दियो। हमें गुरु जी कहिन ही कि जाओ अपने घर से भिक्षा लेके आओ अपने अम्मा के हाथ से। माता, हमें भिक्षा दियो। अरे पुतवा, मने हम तुहैं भिक्षा कैसे दे सकित हमार बच्चा? तुहैं हम जन्म दिहन है, 9 महीने अपने वद्दरी में रखे रहन पूत। और वहाँ जियाएन पालेन, खाएन पियाएन, के जाने कई उपास किहन। मने हम तुम्हें आज भिक्षा कैसे दे दी थे बच्चा हमार? अब ना जाओ भैया, अपने घरे रहो। अरे बड़े जने, काहे नाहीं मानत हो? मने बताओ, तहार बूढ़ महतारी रोवत ही इतना, तहार मेहरारू गोड़ पकड़े रोवत ही, काहे नाहीं कोई के देखत हो? अब न जाओ घर से कहूँ। माता जी, हम जाइत है यहाँ से, हम दोबारा आए भिक्षा लेके जाब, हमें जाए दियो।